कस हो भाई, इतना देर लखा गया यार, ओसे आए ना का? अउआ भएन भाई, पेल पाल चलो गए। का बात करता है यार, हमरे लगे फोन नहीं लगाया काहे का? अरे भाई, पहले तू मनई बन जावे, मूड जिन सनकाए हमार। इतना देर फोन लगावत है यार, बिजी बिजी बताए है भाई। काहे इहाँ मुँह ना लटकाए बैठा है तू? तोहरे बाबू लागत है जलब नमक छिड़के वाला आदत जाए न कभू। का कहेन जोनो जलब नमक छिड़कत है? अब बतावा, आज फोन के रहे हम, कहे बाबू का हाल चाल है, कहत हैं कि वहीं सब ठीक है। कहत हैं कि वहीं एक बात होता, हम कहे का? कहत हैं बताओ कि वहीं तू हमरे बिटिया साथे खुश है कि नहीं? का कहा फिर? कहे ससुर जी खुश तो ना रहे, लेकिन खुशी दिखावे के पड़त है। कहेन कि वहीं उहे हाल हमरो है। तू तो मान ला चिपे लग गया है, बाकी मेन पेन ड्राइव तो हमरे लगे रह गया है। तोरे दिमाग में गोबर घोर उठा है और कुछ ना है। तब तो चाटत रहा तू हमेशा। चला चला, अब सीधा आलू खोदा खेते में। हाँ, अब खाना भैया भाई, अब झेले के बहन के यहाँ चला। I love you. एक हाथ मारा पोकरिया से मुँह लगे ना, तो I love you वाला भूत निकल जाए, हम बता देते ही। भेड़िया से मुँह लगे चली I love you करे। का भा? अब बतावा, फूल है, हमका दे दिया, कह दिया I love you. पगलान यहाँ का तू ओका प्रपोज कर, तू जे तनिक नीक सूख होत है। ए, पगलान तू आ का? देखे में हम कम नहीं कहे कि ऐसन बात करती है तू। तू नीक ऊक ना है ना, हम ही ना कान के फंस गए हैं। इहे डायलॉगवा तोहरे बाबुओ बोला थे, कहा थे कि भैया मुँह फंस गया है एकदम है। हम इनसे प्यार करी थी। अरे तब मैं उठाओ कुदरवा मारा भाई, तो आई प्यार वाला भूत निकल जाए, हम बता देते ही तोका। तू चला खेते कुदा लगे, इनका हम बका दे, समझा दे, बताई। नहीं चला तू। अरे रुका, इनका हम समझा दे भाई, मैं बताई, तू चला बताई। तनिक जल्दी आया। आई प्यार वाला आदत अपन छोड़ देना, मारे ना हाथ, मारे हाथ बात तोका हम बता देते हैं, हम चल बताई तोका भाई हम। तोहार दिमाग उमाग सही है कि नहीं? का भा? देखत ये हमार मेहरारू आवत ये धुआं या लव you बोल दिया, खे बड़ी मुँह लगे, मारा भाई मुँह तूर ये बोकरिए तो है। हम तो सोचे तू खुशी हो जाबे। हाँ, खुशी हो जाए तो का हम लोग रिप्लाई दे देबे, खुशी हो जाए। अरे देख समझ के बोला करा तू तनी के। अब देखा करब। अब देखा करब कह के। अब का करी फुलवा के? फुलवा का करा, ले ले खाई डावा फुलवा। फुलवा तो का करिए का हम? आई कहाँ यार फुलवा लेके आया है? तोहरे खातिर से हम अपने घरे से लेके आए हैं। हाँ, तो है, अम्मा फूल लगाए हैं ना, फूल लेके आए बाटू। अब देख समझ के जौन बोला करू, बताऊ देत ही। चल, ठीक है। चला, ठीक ही है। चला, हम जाई आलू खाने, नहीं कहीं कहाँ बाटेन। ए पप्पी, पहले रुका। बोला। ई बताओ, तू हमसे प्यार करतू केहू से और? हम तोसे प्यार करी थी। छटंक के दुआरे तू डमरस का बतलात रहू फिर? हमसे हाल चाल लेत रहे। हाँ, हूँ अकेले में लिया एक हाल चाल लेइहैं ना। नाही, वो हमका प्रपोज करत रहेन। प्रपोज करत रहेन? हाँ। तो का कहू तू? हम कहे हम तोसे प्यार ना करी थी। हाँ, तो का कहू फिर और? हम कहे हम गिट्टी से प्यार करी थी। तू झूठ बोलत के हम सब सुने हैं। हम सही झूठ ना बोलत ही। तू जहाँ जात गया जा, इनका हम बताए थे। ठीक है। बहुत ज्यादा है बढ़िया है डमरा ना। हेलो, ज्वाला भाई, तनी एक जने के तोड़े के है, दुइ जने आवत बतावत ही। का समस्या ढेर आलू, तपस्या ढेर आलू खंडाऊ। का कहे? तपस्या। और का भा उनका समझाई दे है कि नहीं? अरे समझाई देना, आज उनके गाले तक माँ वोन पहुँच गया रहा। मतलब उनके गाले तक माँ हाथ पहुँच गया रहा, वापस गए। हम कही तो है प्यार वाला भूत हम सब उतार देब, हम बता देता ही। हमरे दुई लड़कियाँ हैं, एक ही मेहरारू है हमरे। लेकिन समस्या, तपस्या, उ हमको I love you बोली, हाँ, हाँ, हमका बहुत मजा आया लेकिन। अरे मजा आउबे करे भाई, काहे मजा ना आए? हाँ, हाँ, हमको मानती है, हमको लगता है। दिमाग ढेर के ना खराब करा, ल्या, एका खोदा लुइया। हमको लगता है हम बहुत जमते हैं। बहुत जमता नहीं, चला, जौन काम है ओका करा। होय तो का काम भरे का आलू? एका पूरा डुड़ू खोदा पहले। अबे आलू एकदम हरियर होइ गया, इतना बहुत हले चला, होइ गया, हम कुदाल ले चलते, चला। कुछ करे के ना होए बस तोका। चला जल्दी। आ तनी अपने बाबू कहते नाम चेंज कर दे तो है। काहे का? हमका कंफ्यूजन हो गया नाम ले में। समस्या कही, तपस्या कही। धीरे धीरे से मेरे जिंदगी में आना, एक बैगन आने की कोशिश करना। बहुत ज्यादा गाना गावे में तेज होइ गया है। अरे तो गाना या गाई न का? हाँ, तो उनका देखा था तब है। हाँ, उनका देखे ना, हम अपन ऐसे याद आ गया, भाई गा देते ही। चला। मेरे संग है शेरनी देख के रहना, जब तक रहेगा समोसे में आलू, तब तक। ए भैया, सुना। का बा भौजी? आलू खने के रहे का? का करी भौजी, जान दी, अगर आलू खनब ना तो भाई संझा का खाए पाऊ हम। तो भैया केतना नीक बाटे, आलूइयो खन बाबा बोझा उठाए के लेके आवत बाटे। एक जने हमरे बाटेन सुनबे ना करतेन कुछु। जान दिया भौजी, ऐसन बोझा हम तो सबके उठावे चाहित है, लेकिन का करी, थोड़ी मजबूर है या नहीं से। भगवान करे तोरे पति सबका दें, चाहे 4 दिन बादे दें। अरे तो का हफ्ता इंतजार कर ली हम कहा। का? अरे वही जौन कहू हूँ। तोसे एक ही काम रहा। कौन काम रहा हमसे? अपने गड़िया से हमका हमरे नैहरे छोड़ देते। गड़िया हमार हमरे भैया लइ गा, हम आइस देखे। अरे चार चक्को तो अपने पास। ओमन तेल ना बाटे, चुक गा है। अरे टंकी तक जान पहुँच जाए। ना जा पाए टंकी तक। अच्छा तू का दू नैहरो जाए, चला लिया चले साथ हो। हम भियान जाबे, आज ना जाबे, आज काम बा हमका। चला। तो का करी फिर? अरे और क्यों खेर लिया? अब ये यार भौजी देखा, बताए थे हम गाँव के सब जिम्मेदारी उठावे चाहे, लेकिन यही मारा ना कर पाई ना। अरे घर कमो के करे, तू चला जाबे तो। जब प्रधानी के चुनाव आए, कहीं प्रधानी खड़ा हो गया, तो कहीं कहा जा मांग गया बा, ऐसे रे वोट मिले हमको। चला अच्छा। जब क्यों काम है ना सुनब तो। ज्वाला भाई। हाँ गिट्टी भाई। जौन पीछे लौंडा होता है, इहे आटे। अच्छा, वो है? हाँ। आने दो तो अभी बताता हूँ, आगे चलो। ओ भैया साइड, हेलो, ओए, दादा रोड ना हो गया है। रोक पहले सही, रोक। रोक, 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 रोक। ज्वाला भाई। हाँ गिट्टी भाई। ज्वाला भाई, नहीं नजर हमरे गर्लफ्रेंड के ऊपर रहत है। अरे तो यार, गर्लफ्रेंड के ऊपर नजर हाथ लइया अच्छी जगह झोराओ के तो। अरे ज्वाला भाई, झरवा वाली बात नाहीं ने। हाँ। अरे काहे मतलब हमरे गर्लफ्रेंड के पटावा त इनका गोड़ हाथ समकिया दे तनी त। अरे यार, का सौरिया की लड़कियां इनका समकिया दी बुको लगाई हम। का यार ज्वाला भाई, तू मूड खराब करता है। अरे तो हाँ, तू जौन अर्जी में बात कर, हमका जाए दे, हमका देर होती है। कहाँ जाबे? अरे यार ज्वाला भाई, हमारा काहे मतलब इनका गोड़ हाथ सन कइ दे। सन कइ दे? अरे यार, का खटिया बिना क्या भैया यार, सन कइ दी हम? क्या यार ज्वाला भाई, तू अब हमारा मूड खराब करत है। अरे भैया, हो हम बतावा, एक चीज बतावा ना हमका तू। इधर तो है जाने इज्जत के नहीं तो भाई, हम गिरा के मारे तुहिन के। हमारा काहे मतलब इनका मारा यार। अच्छा, मारा ही क्या है? हाँ। उधर नीचे आ साइकिल से, चल उधर जल्दी। काहे इतना तउआ था? अरे उतर बे, आप है तोहका बताई। अरे रुक जा यार। तू हमरे गर्लफ्रेंड के ऊपर काहे नजर कैसे? अरे तो होश में हो जा ना। बुरी नजर चितऊ बे तू, हैं? हट जा रे। एक काम कर, ए, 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 रुक, रुक, रुक। ए, रुक। का ज्वाला भाई? रुक यार, मैं पहले सुरती बना तो बताई। ना बनाओ, हट जा, जा, मैं का कहा था? अरे राम भाई। हट जा। भाई, भाई, भाई। बस, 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 बस करो, बस करो। चला ज्वाला भाई। भाग चलो, भाग चलो। रहा सारे तोका सब न बताए, बताया। हेलो। हाँ भैया। भैया यार, 3-4 दिन जल्दी चला उधर यार, हमका मारे हैं 3-4 दिन मिल के, बिना तोड़े रहा ना, ना। के यार भैया मारे है? अरे ज्वाला निपोरा के वहाँ यार। ए भैया, हम लड़ाई झगड़ा करब छोड़ दीन यार। का यार, जब खाए पिए को यार आवत हमसे मांग मांग खाता, जब लड़े के बेरी आए तो कहता कि छोड़ दे यही। 100 में से सीधी बात भैया, हम आए न पाउब यार। हेलो, हेलो, सारन फोन काट देहन। हेलो। हाँ मुसई भाई, कहाँ बाट्या? भैया, अबहीं तो यार हम जात रहे मेहरारू टीका लगवावे। अबे टीका सीका बाद में लगवाए ले, हियाँ यार एक बोतल दारू है, नमकीन है, का करी, एका फोड़ डाई सब हम। अरे नहीं यार, फोड़ा ना, कहाँ बाट्या? अब आई है पानी पियर वाला है। बस, बस, आइए फिर हम। जल्दी आवा यार, अकेले यही। चला ठीक है। और सुना? हाँ। अरे एक आध जने का लिया आइल है यार। चला। चलो ठीक है। हाँ, खंभा है पूरा, आवा। आवा सारे हो, एक्को जने तो अउबे अब। का हो? हाँ? कहा तो दारू और चखना लइके बैठा है यार, हियाँ कुछ हइये नाई बा। अबे लुकवाइ धरे है सब। अरे तो लउब्या? अरे लावत है, पहले तीन जने आवत, हमका मारे का है सारेन का। के था भी ना? अरे यार, तोरे बहन के उल्टा सीधा गारी देहेन यार। कहो, उनका ही मजाल, आवे दे भाई, फोड़ डाई थे। अरे यार, हम बहुत तगड़े खा लिए हमका ई बात है। ऐसा ना मारे का है। आओ। तो हियाँ कुदेरी जा, छुप जा। हाँ। ओकरे बाद जैसे हम तोले फोन का फटाक से आए कि तुरंत कॉलर पे धुने धुने का है बस। चल बे। अबे इतना मार खाया तू सुधरे ना, जो तू फिर मार खाए चला आया है। मार खाए तो तोहार सब एक नौबत आ गया है। अपने आप का गुंडा गुंडी समझता ना, तू तो चुहिया ले ले। ज्वाला भाई तोका चुहिया कहिस। इसको मैं तुरंत गायब कर देंगे, चलो। ज्वाला भाई जादू सीखे है का? अरे यानी कि मारेंगे यार उसको हम, चलो। अब भाई मीठी चाय पी के आती, दिमाग हमारा फ्रेश आए, और हियाँ से भाग जे नहीं तो इतना मार मारब ना, मनई होइ जाबे तू। मार तोहरे ऊपर पड़े, रुक जा एक मिनट, मैं भाई के बोलावत हई हम। कवन भाई? बोलाइ ले तू फोन कइके। देखित कौन भाई आवत है। जिस व्यक्ति को कॉल किया है, वो अभी दूसरे कॉल पर व्यस्त है। का बाबा, तोरे भाई तो बिजी हैं। अरे उठावा तो, हाँ, रुका तो। हाँ, लगावा। आपने जिस व्यक्ति को कॉल किया है, वो अभी ज्वाला भाई। कॉल पर व्यस्त है। ये गुंडा बोलाए हमारे बरे यहाँ। फिर मारा। फिर मारा है का? अरे, अरे, भैया, बचा ला, मारा था यार। अरे, भाई, कहाँ है? अरे, चला ज्वाला भाई। अरे राम हो। आय राम। अरे सारे कहाँ कहाँ मारे यहाँ। आय। इतना देर होइ गया यार, फोन नहीं आवता है। अरे यार, का पता बे, वो तीनों ना आए हुए। अरे तो का करी, हियाँ पियरवा में बैठा रहबे? चलता ही बताइ दे हमका भाई, टीका लगावे जाए का है। चला। कस हो भाई, इतना देर लखा गया यार, ओसे आए ना का? अउआ बहन भाई, पेल पाल चलो गए। का बात करता है यार, हमरे लगे फोन नहीं लगाया काहे का? अरे भाई, पहले तू मनई बन जावे, मूड जिन सनकाए हमारे। इतना देर फोन लगावत है यार, बिजी बिजी बताए है भाई। ओ यार, सड़ुआइन के फोन आइ गया रहन है। अरे यही समय तो सड़ुआइन तोका याद करत ही। अरे तो यार, इमरजेंसी रही। इमरजेंसी रहा। अब फोने फोन हम हुआँ लगावत है यार, बिजी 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 बताए है यार, ठोंक ठाक के चला गए भाई। तोरे भरोसे रहत भाई, ऐसे में का दिन दुनिया छोड़ दे। अरे यार, टेंशन ना ल्या, अब की तू एक बार फोन लगा, ना पहुँचे तो बताया। अरे ना भैया, हाथ जोड़ते, तू सब जा भाई, अपने अपने घरे जा, होई, अब देख लेन। हम आज जान ला यारी दोस्ती के ऊपर विश्वास उठ गया आजकल हमारे साथे जौन जौन लौंडा यहाँ। असल में यार टीको लगवावे चले क्या, चल बे। सारेन खाए बिना भी तेज रही है, सारेन काम होए, सारेन का तो सब पीछे भागे लगी हैं। हाँ। सारेन पूछबो ना बहन कहाँ कहाँ लाग है, टीका लगवाए बिना भाग गए ना। हाँ, मेरा भी जरूरी है भाई टीका ना। अरे राम। आई। पप्पी। हाँ। डमरक हम गोड़ हाथ तोड़ दीन ही। काहे को गोड़ हाथ तोड़ दे? जौन तोसी बोलिस उ। इतना प्यार करत हमसे? हम तोसी बहुत प्यार करी, तुहूँ सिर्फ हमसे प्यार करबू बस। अब केहू और लखिस ना, तो ओका हम मुंडहा कह देब, और सबसे पहले मुंडहा तोहका करब। काहे के हमका मुंडहा करबे? जाना तोसी केहू बोल ना पावे। इतना प्यार करत हमसे, कल के और केहू भगाए लगे तो? जौन हाल हम डमरा की नहीं ना, उहू से बुरा हाल ओके करब हम। हाँ, बुरा हाल बाद में करे, अबहीं हम भैंसी के पानी के जाते देखावे। हाँ, तो जा देखावा भैंसी के पानी। अरे, का करती है? लकड़ी तोड़त है, का भा? हरदी है का? हाँ, बाटे तो। तनी जा थोड़ी तेल में डाल के अलग मालिश करा हमरे तो। अब तू गोराक लखाता है? अरे माई, गोराक ना लखाता ही। तो? अरे भाई, तू बेटौना हमका मारिस है। काहे बिना? अरे वही लड़की के मैटरवा में। अरे तो ओहमा उनका गलती रही, तोहार गलती रही, जौन मार देहेन? अरे हमका लगा देख ले रहे, जौन बतलात रहे, उल्टा सीधा ना समझ पाएन, हमका एक ठोक देन, कहेन ओकरे पीछे जिन पड़ा। बताओ, हम पीछे उनके पड़ा रहे हैं? नाहीं रहा, जब मिलिहैं ना तो उनका हम बताउब, जौन अन्ना सहिन मार देहेन सब जने। हम तो कहते जा घरे भाई गरिया के उन्हें ओरहन दे क्या बा। चला पहिले तोहरे हरदिया तेलवा लगाई देई। एक काम और करूँ। का? वैसे न अपने दीदी के बुला लूँ। केथा बिना? अब देखा तू दिन में काम करत रहा तू, खेते के, बहरे के, गोरुआरी। हाँ? अब वो रही है तो हमरे मालिश के नहीं आरामो मिल जाए। का हुआ, चार दिन मालिश करे का, का? चला कई देई हमहिन। अरे बोला ले, वैसे देखू लई है हमको ना। एक काम करे, जा अपने आप लगाई ले, हम ना जा। अच्छा चला। बहुत बहिनी के बोलावे चला, हाँ। भैया रे देख ले जा, कौनो गलत काम कहे ना रे, लेकिन मारे यहाँ लौंडे ना, एक दिन मिल के इनका मारे क्या है। हम तो कहा भाई प्यार के चक्कर में कबो जिन पड़त जाया, तोड़े यहाँ हाथ होत। चली मालिश करा ली भैया, ठीक है।